जाबा। बैठ, बैठ, का पकड़ा? बैठ, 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 अरे, बैठ जल्दी से। अरे बाबू। का बाबू? यहाँ, यहाँ बैठ, यहाँ। यहाँ बैठ जाते हैं। चल जल्दी से। ए बाबू, चला बाबू। चली? हाँ बाबू। अरे सारे हमार गोड़वा ना पहुँचत, कैसे चलाई हम? हाँ, चल, चल, चल। हाँ, चलत बा, चलत। बस बाबू, बस बाबू। बाबू, सब बाबू, तू कैसे गिर गया? पतोहिया। अरे, हमार पतोहिया। जल्दी, जल्दी, जल्दी। उठ, उठ, उठ। ये लागत ना छोड़। पतोही लेकिन नहीं। अरे, ये मेरा कहा है, हम ना चलाए पाउब। हमार हथवा ना आई, सही नहीं। हथवा ना आई, अरे बाबू, बाबू, मारा। चल, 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 पैदल। चल। पैदल चल। चल, चल। चल, पैदल। बैठ, ते बैठ जा। बैठ, क्या? चल, पैदल, चल, चल। बाबू, बेइज्जती हो जाएगा उन सब। बेइज्जती ना, ऐसे चला सीधे। बाबू, बैठा, बेइज्जती हो जाएगा उन सब। चल, ऐसे। चल, चल, चल। बाबू, रुका, बेइज्जती हो जाए, माँ भाई गाँव में। धान मेहरारू भागत के जाने में ना बेइज्जती भाई, अब बेइज्जती हो जाए का नान गाँव में। तो का करी बाबू, तुम बताओ भाई। चल पैदल लिया के। नहीं बाबू, वहाँ बेइज्जती हो बैगन। समझ। नहीं आवत। हाँ बाबू। सारे। अरे बाबू, माफ करने। ओए, चल, चल पैदल लिया क्या? ना बाबू, साइकिल ले। हमारा हाथ सही बा, साइकिल ले चलो। हाँ, ना जान। चल, चल, चल। चल, बैठ धोनी। चल जल्दी से। बैठ। जल्दी से चल। सारे तोरे मेहरारू धान तोरे हाथ सही हो गए। बाबू, ये देखा, लुटलुटात बाबू, ये क्या देखा? लुटलुटात ना है भाई, अरे बाबू, गिर जाए, चल, हम पैदल चली रे। ना, बाबू, तू अगवा आवा। अगवा, चल। हाँ, बाबू। बैठा। चल, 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 ले आई। चली? हाँ, चल, पैदल ले आई, चल, पैदल। अरे बाबू, का करे? चल, चल। सही चला, सही चला। अरे बाबू, हाँ, हाँ, हाँ। चैनिया फेल है बाबू। चैनिया फेल है सर, वही बताओ, तो का चैनिया बाबू, फेल? चैनिया सही से फेल है। यहाँ चैनिया फेल। तब तो बाबू, माथो भी रात में। हथवा वही एक हाथ से कुछ झापा। अरे बाबू, चला थक गए, बाबू, घर पहुँच गए। का पटोही तोहरे कुछ बता? तै क्या कूद गए? बहुत कमर ये दुखात है। कूद गया फालतू है तू। हाँ। तब भाई कमाई अरे, साइकिल ऐसे चलावा, अरे। इधर चल, का है, हम तो पैसा देत ना, इधर सारे गिरा के का हम कर? बाबू, हमारा बहुत दर्द करता है थोड़ा। हाँ, दर्द करता है। ए बाबू, पतोहिया कपड़ा सब सही दे। कपड़ा ना, ये वहीं से आने वाला तो का सही हो जा। अरे, हम भी ना कपड़ा ले जा पाएंगे। अरे, पैसा बा नाहीं बाबू। पैसा कहीं नाहीं बा तोरे। ना बाबू, पैसे एक रुपया नाहीं। तो हम ले चल कहीं का पैसा? अरे, बुढ़ऊ बन गया तब तू। बुढ़ऊ ना, साइकिल खरीद। थमा, थमा, थमा। ये कहानी में ना, इसको साइकिल। अरे, लंगोटिया हमार फट के सारे तक। बाबू, हमें क्या पैसा नाहीं तोरे, बाबू, सारे। ना ये। का हुआ रे? अरे बाबू, का हुआ? ई ओकर हाँ, ले, ले, पटोहिया, ले। ले, पहले तू सबसे झगड़ा शांत करबा कि नहीं, पहले हमका साड़ी बेचवा। साड़ी बेचावा इनका। तो क्या साड़ी एक लाख बाटे ना, हम कुर्ता ले। 1 रुपया हवाई ना बे, साड़ी जाई तो का लाख रुपया। हम बिना साड़ी लेहे ना जाब, हम तो हमरे कुर्ता पहने तो बाबू जा जी लोग, हमार तीन दिन हो गए, जा बाबू। बैगन। बाबू बियाह शादी करेंगे, हम ना करेंगे, जा भागा। मेरा तो रख मार दे। बाबू हमारे में बियाह तुम के बाटे ने? कपड़ा चाहिए सब। तोहार आए बाबू। बस। ये वाला भाई सही हो क्या बता रे तू? ओ साड़ी, धोती, साया, ब्लाउज खोल ले ले। आपके शहर में, आपके मोहल्ला में आ गया कपड़ा वाला। लाओ दुल्हन, कपड़ा उपड़ा चाहे। बाबू, हम कुछ ना जाने, हमका कपड़ा हम का काम खेल जाए, भैया, मैं हम जाते हैं साड़ी हम बाबू ना जाए, मालिक। ए भैया। हाँ भैया। कैसे के है? कौन सा सड़िया चाहिए तोका? अरे, बाबू, ये क्या? बढ़िया दिखाता है, ये निकाल। ई सैंपलवा वाली चाहे कि लेसिया वाला चाहे कि गोटवा वाली चाहे, कौन वाला चाहे तोका? हग्गा पोका वाला। हग्गा पोका वाला? का हो दुल्हन, कौन वाला लेबू? अरे, ये वाली जमत है, ये। ई, अरे, ई त मधुशाला वाली साड़ी हवा। अब जवन कहा था, तो का ऊपर दिवा। कौन वाला हो भैया बा? हग्गा पोका वाला। हग्गा पोका वाला। अरे, फैशन चली नईकी मादर साड़ी चली। चल, चल। कौन लेबे? जौन बाबू के पसंद होई। बस हो बाबू। हग्गा पोका वाला। ठीक बाटे भैया, बोल देत बाटी। कमन है? पकड़ जा भैया, सीख लीजिए। देख जा। निरहुआ सटल रहे। ई कवन साड़ी हम तोका जवन कहते हो, का देबे? पहले देखे ले भैया, ई निरहुआ सटल रहा है। ई 2500, 2050। 2050? 2500। 500। वो 2500 हम नहीं लेबे, ला लो, लेके जा तू। सुन, सुन, अब इस सज्जन को क्या तकलीफ है? काहे? यही ले ले, निरहुआ सटल रहे। एका लइ ले, 1500 में। एक काम कर, तू जा, जा। अरे सारे, इतना महंगी हम साड़ी। जवन पसंद करे, इतना कमाता कुल का? हम कहाँ कमात हैं? हम तो 3000 वाली लेवइया रहे। हाँ? ये हम लेबै। कितने का भैया ये? भैया, तोहरे ले 1500 रुपया। बाबू। हाँ। गाँव जैसे लूटत हन ते। कहाँ से आई हो तू? ए भैया, आए हैं नौड़ेरा। नौड़ेरा? नौड़ेरा, लखनीपुर। हाँ, हाँ। हाँ, वहाँ से आए हैं। तो यार, तू का बेचत हा? सोना चांदी बेचत हा? पतोह लिया है, 2,75,000 रुपया खर्चा करे है। नहीं लिया यही। हाँ। पहले बात सुने। सुनावा। देखा। सुनावा। हम बाप पूत दिन भर काम करे गए रहे। हाँ। काम करत रहे भाई, इनकर पता ही नहीं, भगी जात हैं परदेस करने के करे। समझ रहे हो? वही पकड़ पैसा कौड़ी ना देबा तो दुल्हनिया जाबे करे। अच्छा भैया, तो हम बतावा, ये दोनों जने पी के ही झगड़ा मारा, लड़ाई करी तो के रहे इनके सब? तो काम पिए वाला लागत है। भैया, थोड़ बहुत नशा मरबे करी। तब इनका कैसे बताओ? जवानिया में बुढ़ाई से कैसे इनका टाइट होए? ये तू जब तक मनाज करते हैं, भाभी में संजय का किलिंग का हो जाए। अबे भाग जा कहीं। ना, मेहरारू तहार होए। बस गिरी जा, गिरी जा। हाँ, गिरी जा। मेहरारू तहार होए, पतोह इनकर होए, तो साड़िए दे दिए, निरहुए सटल रहे, और ये खिएका देत बाटी, ई वाला। बुढ़ौरा सटल रहे। हाँ, एका ले ले, नहीं। बुढ़ौरा सटल रहे, ई वाला एका ले ले। अरे, बुढ़ौरा सटल रहे। बैगन। हम का करब साड़ी पहन, हम कब कुर्ता दिखाओ, कुर्ता। कुर्ता लेबे? हाँ। ले, ले ले, ई वाला है, कुर्ता वाला। कितने का है? ई ले ले, तोका जौन है 1500 में ये बाटे। बाबू, कुर्ता तो जींस ले, जींस लवंडा। ले ले, जींस के कपड़ा हवा। एकदम बुढ़ापा ही है, क्या है? ठीक है रे। देखा, ई वाला कलर ये देख, ई वाला कलर ये देख। पसंद, पसंद। एक साड़ी ले ले, हमार कुर्ता दे, जा, जा। चलो, ठीक बा। पसंद है, पसंद है। ले, ले ले। रखवा दी क्या भैया? तो नहीं, नहीं भैया, तो कुर्ता लेबे तो बुढ़ऊ पैसा होई गवा है। साड़ी अच्छी खासी से ना सुना। ऑनलाइन पेमेंट करब हम, हमरे लगे पैसा नहीं है। जहाँ हम काम करे गए हैं, वो यहीं पर। पहले कुर्तवा नपवाई कि सावा? अरे तू यार। का यार भैया यार, ये काम पहिनब? देख, हाँ। अरे बाबू, तो एकदम लवंडा लगवा। पहिने बाबू। पतोहिए बिना। पतोहिए बिना है? हाँ, पतोहिए अपने बिना। बिना हम कहा। अरे, कि पतोहिए के ले ले, कि तोहरे बिना दे दे। अरे, ते का हम पहिनब यार, तोहरे लाज शर्म लागत कि नहीं? हाँ? लाज गवा भट्ठे कोलिया में, पतोहिए का हाथ में पहले हमार साहब धोतिया दवाई दे। यही वाला देवाई दे, थैला यही वाला ले ला भैया। बाबू, पैसे तू ला, 1200 रुपया एकर होइ गया, 100 रुपया एकर होइ गया, तोहरे कुर्तवा जौन जींसिया पैंटवा बनवाओ, एकर होइ गया है। कोट पैंट बनवाई ली है। कुल कितने खर्चा लागे? एक तो का जौन है 700 में दे दे। और कुल मिलाए, कुल मिलाए? कुल मिलाए तो जौन है 3000 दे दे। 3000? हाँ। चल। ले, ले, ले। ज्यादा ना है, 2500 पर। ई सब काम ना हो पाए भाई, ई सब काम ना हो पाए। अरे साड़ी लेके मजाक करत बोहनी होनी टाइम। अरे बोहनी करा देत हैं हम तोहार। चला ठीक बताई। ले, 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 चली ले। ला, ला। भाग, भाग, भाग। ला, ला, ला। कहाँ? पैसवा? पैसो। पैसवा? बाबू, मैं कमा धुआ ना, फालतू बियाह कर दिया हम इनका देख। तै का लेब? बाबू, हमें वो जींसवा है। जींसवा ना, पहले पैसा निकालते। बाबू, ना आ गया। पैसा निकाली। का हुआ रे? 100 रुपया भैया है वो। 100 रुपया है, ले यार, हमका तो पहले उड़ा। एक जींस दे हमका भी दे। जींस ही है? हाँ, जींस। 100 रुपया नहीं आए। अरे, उधार कर लेते, उधार। उधार? ए बाबू, हमार उधार ना दे पाओ। हाँ, चप्पल ले, हमारे चप्पल ले। ए, उधार करो। चप्पल ना लेता का? ना, चप्पल ना, चप्पल अपने सामानियत दे दे। नहीं, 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 चप्पल ले भैया, नहीं। ला, कुर्तवा वाला ले ले। हाँ, बा, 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 बा। यही सही बात। हाँ, हाँ। ये एकदम हैंडसम भाई। ठीक बा? हाँ, सही। की वाला दिखाई? सही बा। अब ते लिए क्या मेहरारू को? हम जाते घरे। बाबू, लेकिन पैसा दे ना। अरे, दे, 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 दे।